देखो माई, ऐसे अलगाए गए, देखते ही मान तोहका अलगाए गए, छोहात ही इतना अलगाए गए। हमरे नाय पे तोर बेटवा पतोह अलगाए गए। हाँ? अरे हमहिन भारू होइ गए रहे। हे राम हो। उहे एक दिन खूब मान ला मयानेन, खियाएन, पियाएन, खूब छछान रहेन। फिर बिहान में दोबारा पुछबै नाई भएन। का नानी बा, का खातिया, का पियतिया। आ दुनो परनिया अलग होइ गए। हमका देखते ही मान। जवन लावत हिन, वही भीतरन दुनो परनियन खाए लेथिन। बाप के पुछबै ना करतेन, हमका का पूछी? अरे लावत हुई चोटहियो, जलेबी उलेबी, अपन सब खाए पी लेत हुई भीतरे में। चाट समोसा का पूछी हैं, अपन पेट तो भरे रहत है। चूल्हा इनका दई दे हैं, लकड़ी फूँक फूँक बनवे, गैस सिलेंडर अपना लइ ले बनवती हैं। अब का करबे करें भाई, उन्हीं सबका जमाना है आजकल बेटवा पतोहू का। ए बिटिया, हमार पतोह चार रोज होइ गया हमका खदेरे। अब के नाव दिखिन नाहीं लेन के कहाँ गइन, कहाँ नाहीं। आ हम आए अपने नाती खिया, हमार नतियवा भारू होइ गया। उहो देखते ही मार। हाल तिरंगा गोरिया फाड़ के, जा झाड़ के, अपन मोटकी भैंसिया तू दुहा करा छान के, जा झाड़ के। जाने बिट्टी, बोलू जी, अच्छा, अरे नदी गाड़ा आवत है, अब चुप्पे मारे रहू, कुछ बोलू ओलू जी, अच्छा। का बा, का बा? हाँ? तू सबे ही हमार, हमरे मेहरारू के उहे बुराई बतलात होबू, और तोहका सबका बुढ़ाई जाए, कौनो काम है नाहीं। तोहार कौन बुराई बतलात रहे, दहिजरू के नाती? हम सबके अपन में बतलात है, तोहार बुराई, हैं? तोहार बुराई कहाँ हम बतलानी? ई बतावा, तीनों जने बैठी तो वहाँ ही आग लगावे। अब बुढ़ाई दाँत तोहरे सहूर नाहीं ने। ये तो का डॉक्टर मामा हरे, डॉक्टर मामी हरे सहूर सिखाए रहे ने। औते मान जौन है बिटिया के भर दहु ऐसे कि अलगवाए दहु, चूल्हा तो अलग करवाए दहु। ओका त जरी चूल्हा के आग न पूछे। अरे आखिर कवन हम आग लगाए दीन, तोका तो कहे कि अलगाए जा। अरे हमरे देखते मान अलगाए गया, हम थोड़ा कहे यही। तोहरे ना इही चलिया पे लपसरी भगाए से आने से नाही। आ चलो पसरी बहाए दे, बहिया दे तो बहिया दे, तुहू बहिया दे, और का करबा? बहिया दे। वही लपसरी के हम फोन लगाउब, आए लिया के चली आए, हियाँ बुढ़ाई दे। हम तो कहे नानी है हमारे आए के इनका भर भर के हमरे महतारी के तो चली यहाँ अलग करवा देत है। ऊपर से ऐसे मूड़ी हिलत के है, मगर तोहार जौन है बुढ़ाई के है, आग लगावे के सहूर नाई के बा। चली आए यहाँ जौन है, आ दो रोटी खातू पीतू, तू तो एकदम आग लगावन होइ गया है। माई बिटिया सब कुहू वैसे है। तोहार तो चाचो भाव नाही करत रहे, अपने बतलात रहे माई बिटिया अपन दुख सुख। तोहार तो हम चाचो भाव नाही किन दोनों परानी के। हाँ, चाहे चाचा पूछा, चाहे भाव ना करो। चार दिन होइ के, पाँच दिन आयन खबर ले, बहुत निक चलिया होता तो तोका अउते न पूछे, हमार बुढ़िया कहाँ गए? फोनो ना करे एको दिन, कहाँ गई है, कहाँ ना गई है। चलिए है, आ तू सब जौन ना का हम सबके करता ही? का हम सबके कहे कि तू अलगाई जा, उते मान अपने नानी के देखे भारी होई गया। इतना सोचे बुढ़ापा चला कहूँ से बहियाई बेक रोटी माई सबके खियाई। खियावत त रहे हैं। पता नहीं का आए कि जौन है पेट भर दिहिन कि एनाहू लुबुर लुबुर कई के अलगा दिहिन। तो सबके पेटे नहीं भरत रहन। पेट त हमका अलगाई दे, लकड़ी से बनाई, तू सबके से गैसी बनवता, तो तोहरा सबके पेट नाहीं भरत रहनी, बरे अलग होइ गया। पेट तो है ना भरत है, हमार ना भरत है। बुढ़ाई दे दू रोटी खाए के तो जौन है, सवेरे उठते मान तो पाँच रोटी चाहे से खाए लेबू। अच्छा खा, ठीक है, अच्छी बात है। लुतुरिया का इधर उधर तुम आई बिटिया मिल के लगावत हो। तोहार चर्चा बतलाने ना, हम सबके आपन चर्चा बतलात रहे हैं तीनों जनी। तोहार दुई परानी के चर्चा बतलाने नाही कि तोहार दुई परानी के चर्चा बतलात रहे हैं। दुई परानी। चश्मा तो आप फोड़ डब निकाल के पटक दे, फूट गया, दिखाए ना, बैठी रहो जगह ऐसे तो कुकुरे गो। पहले दिन आए तब तोहका देखे हैं। हाँ। मेहरारू का गोड़ दबावत रहे। का तू हमका होबा? आय का हमका होबा बेटवा? जाना? दिन हुआ भाई, का करे? तू मेहरारू का गुलाम्मा बना है, खुदै डरात है, का हमका सबका होबा? ना होबे, जा, ना भाई तोर मेहरारुओ आवत होई, उहे करकराए लागी। जा, भाग, भाग हियाँ से, भाग, जा अपने मेहरारू के लगे। हमका सबका होइहैं ये। के हाँ मेहर गुलम्मा, हम डराइत का, ओका बतावत गया है। और का ना है डराता? का हो? डराता ना तो ए? भाई उसके भट्टा। हियाँ का करता? जा, जा भैया, वाह। चढ़े आवत यहाँ खोपड़ी पे। चला, का हाँ? भा? जा। बोरे बिना सधार रहत है। जा भैया ले जाए के। ए, चला, झाड़ू मारे के है, बर्तन माजे के है, जानत है चूल्हा लगवाए दिहे, का जानी का बोले क्या? चल तही मार देते। मार। अरे मोर रानी, हाँ, करा, करा। हाँ, मिलावा ना करा, करा। तोका 15 दार समझाए ही। समझ में ना आई आवत। चल तही चला। बर्तनवा मांज देते हैं। झाड़ू लगाओ क्या है? झाड़ू यह बलाई ले, अब बर्तन माजे के है। अच्छा। हाँ। चला तो चला, हम झाड़ू लगा लें। आवा जल्दी से। हाँ। झाड़ू लगा दी, नाहीं तो हमरे मेहरारू को बहुत काम करे पड़े। फुल तो गंदा है। झाड़ू मार दे हुआँ हो। झाड़ू मार दे। ये ना मारे क्या है? तोका देखात ना आवे कचड़ा बा? बहरवा मारा है तो अंदरवा के साफ करी। चली अंदरवा बहरवा कौन सा ये मार है? हटा, चला तू लेटा, आराम से लेटा। हम लेटत हई। हाँ, लेटा। मारा। इसका दूसरा भाग 2 दिन बाद देखें।